सबेरे से ईंटा ऊंटा गिरवाए के पता नहीं कहाँ गा हैं। कहेन रेता ओता देख के आवत ही। इनका पैसा दीन ही कि जा चला जा रेता और सरिया पता कइ आवा, पता नहीं का करत हैं अबे। दे रही रेता सीमेंट के पैसा, गए हम पता करे, पी लिहे दारू। मेहररुआ या का हमार उखड़ी है। अरे बाप रे, एका देखे तो आधा हमार नसवे उतर जात। का बताई? आज मिल गया ना तनिका बभौरी से मुँह तोड़ा। अरे माई रे। ई का कहला कहि के आवत है? अरे तो सिमेंटिया लाया? रेतवा सिमेंटिया ग रहे। वो कहेन अबे बहुत महंगा है, जिन ला भैया। वो का हुआ ना, कुछ महकत है का? महकत ना है, लटपटात है, मुँह में झरात है। जब ये ना जानते तो का चढ़ा के आवत है? होश हवास नाई रहत। जौन बयाना दे रहो, हाँ। सब गए, एक जने मिल गए, दारू पिया देहन, पैसा हमरो खर्चा होइ। अम्मी कहाँ? तोहरे पीछे, तोहरे अम्मी के पीछे हम टहरत ही। अब पैसा दे जौन है, रेता सीमेंट के जौन है, बयाना दे के है, कहेन जमा कइ दे, सस्ता हो गया तो उठा लेंगे। चाहे घर बने, चाहे ना बने, एको रुपया ना देबे हम। पी पी चला, दूसरे के पियावा, अपनो पिया। लटपटा जिन, हम जा बैठे। चला, अम्मी के लगे चला। चला। इतना कहत कहत तो ईंटा गिरवाए। आ जान ला का कहती, रेता सिरमिट के पैसा दीन ही तो ओका गए दारू पी डाया। जौन दू ठे चोंगवा ह, के खवाए, केकर भरोसे पैदा करे हैं? कहाँ गए सारे? ए, यहाँ पे। ले बेटवा, चिज्जी ले। अरे सारे तो सूती है। अपने की ना लड़कियों के बेवड़ाई बनावा। सूती लइया लइया खवावत हैं। ए बेटवा हो, सब दारू पी गए यार, पैसा ना बचा है, चिज्जी खाया बाद में। आ चल अम्मी के लगे, आवा। अम्मी के लगे हुंडी धरे हैं, अम्मा के लगे चला। अम्मी ढेर पैसा रखे हैं, तो टेंशन ना ले। अम्मी तो कहीं हमरे लगे हइये ना आई है, एक एक रुपया तो जोड़ जोड़ तो ईंटा गिरवाए दीन, सिरमिटी भर पैसा दीन तो गया खाए गया बढ़िया से। लैट्रिन यहीं है, जाई हगली का तई। चाहे जौन करा, हमसे ना मतलब बा। अच्छा चल, त ना हागे देबे, ना मूते देबे। चल अम्मी के लगे चल। हाँ, चला। अरे, तै दारू पे आ का? फिर पी के आए हा तै? पैसा रहा जेब में, पी ले। अब लड़का ही, लड़का जांग हग देत है तो जांग धोई दीन जात है, काटा ना जात। बस हो गया, तू लड़का लागा, दू दू ठे लड़का हो गया तो मेहरारू लड़का के खियाए, कबे हम देखत रहबे। ए अम्मी, ला कुछ पैसा होत दे रे। तोके दारू पिया बरे देबे हम? 200 रुपया देहे रहन, कहेन जा बयाना दे दे। आजा बाबा, कमइया सब तहिन तो लेहे यहाँ। कहाँ से देहे तोका? ला माई बेटवा झगड़ा करे समझा, जात ही दुनो लड़के लेके नइहरे। बैठ तो, तू कहाँ जात? भैंस से हमेशा नइहरे में पदरौकत रहत हूँ। काहे ना जाई नइहरे? रोज दारू पी के आवे, तो नइहरे ना जाबे तो और कहाँ जाबे? रोज रोज ना पीते का बता दे अम्मी, बहुत की चाहन करत। रोज रोज कहत रही ईंटा गिरवाए दे, अब एको दिन रेतो गिरवाए दे। जौन पैसा पउबे पी जाबे, तो कहाँ से गिरवाए देबे तू? कितना तोका पैसा दे? काहे हम कमाब, काहे हमसे कोलिया के बहे, तब गिरवाउब हम। हमका लगाई दे यहाँ, तोका कमइया दे देब, पैसवा तो तू घरो दुआर बनउबे, हाँ? ए, चल, संझा होइ गई है ना, चली गई, अबहिने नइहरे चली जाए, सबेरे चली होई। चल, चल लड़कियों, चला, उठा जा, जा जल्दी से। जा सारे, भाग यहाँ। चल। लड़का का नैहरे के ताव दे, इनका नैहरे वाले लाके तीर देता है बड़की। अब तू कुछ पैसा वैसा दे दे, घर दुआर बनवा ली, अच्छा ना लागत ई सब, जानती है। हाँ, रोज पिए मस्त रहा तो का दे देबे पैसा हम। जाए देखी ना, मेहररुआ हमार भाग जाए। हाँ, भगाए द्या, पिए दारू भगावा। अरे? अमरुदवा में हमरे कटहर फरा है। Oh no! ए साला, अमरूद में कटहर फरे लाग। चलते ही मेहरारू कह दे, दाल की पूड़ी बनाओ, कटहर की सब्जी, एक शीशी और लाओ, पैसा मांग ली तब। पी के मस्त पूड़ी कटहर, कटहर पूड़ी। चली पे मेहरबू दे दी बनवाए। कहाँ गए? सोना। का बा? कटहर अपने अमरूद में फरे लागा है। हम यहाँ बैठी, बाहर ना आई है। ए, अब टेंशन ना है ना, अपने अमरूद में कटहर फरे लागा है। अमरूद में कटहर फरा बा? तोड़े अमरूद वैसे हम। या महू पुदीना में से आम तोड़े ही। पुदीना में कौन आम फरत रे? त अमरूद में कौन कटहर फरत है? अमरूद में कटहर ना फरे, हम तो कहीं अमरूद लगाए ही कटहर फरे लागा है, अब खाए के मिले। ऐसा करा तू दाली पूड़ी आ कटहर के सब्जी बना दे। 100 रुपया दे दे, तू जाए देख के क्वार्टर ले ली तो। कटहर लेके जा, अपने अम्मी से बनवाई ले। हम बनाओ बनाओ ना अलग ही यहाँ। अब पैसा 100 रुपये धरे ही, सबेरे हम नैहरे जाब लइके। नैहरे के नाम न लेवा करा, जान दिया। हाँ। हमार चढ़ू दरुइया उतर जात। तू नैहरे न जाओ कर, जौन कहबू तौन करबे, हम दारू छोड़ देब, ठीक है? नैहरे न जाओ, तू खाना बनाए डावा, हम चलते ही नहाए ले, हम दारू पिए छोड़ देब। खाना बनाओ ना, दू ठी लड़के ना, वही बिना चलते ही बना के दे दी बस। अच्छा, ये तोहरे पुदीनवा में सही से अमवा फरा था? नहीं, ये आमे के पेड़े में फरा रहन। हम कहे तोहरे नैहरवा में होत हो, उहे तू जानत हो। नहीं, तोहरे अमरुदवा में फरा रहा ना, तो कटहरवा उहे हमरे पुदीनवा में फरा रहा है। अच्छा, चला ठीक है, जाए दे। हम जाते, तू खाना बनवा, जाते नहाए हमारे, ठीक है? जा, पट्टी कराए है जहाँ बाहर आना है। का करी, एक थी भैंस आवत रहे, हम लड़के गिर पड़े हैं। हाँ, भैंस आवत रही, भैंस ऐस खुद ही यह तो का ना देखात रहन ही। जा।